सो गाइस, तो मिल लो आप सब लोग मेरी फैमिली से। ठीक है गाइस, आप सब लोग को मेरी फैमिली पसंद आई हो तो ज़्यादा से ज़्यादा हमारी फैमिली को सपोर्ट करो और अपने के सपनों को सब्सक्राइब कर लो। Okay, bye bye guys. देखा इनके महारानी के, घोड़ा बेच के सोवत यहाँ टांग पसारे। ये 12 बजे ले परी रहे और हमरे गर्जी हुए तो हम चली सबका पानी कराई, बना बनाए खवाई। अरे ए बेलवा रानी, कनवा में आवाजिया जात हुए तो उठ के बैठ जा। अरे जिज्जी, का हुआ गला फाड़ फाड़ के चिल्लाती है? बगुलवन की नाई घेंचा निकारे बैठी रहबू कि उठबो करबू? ए जिज्जी, इतना हम बता दिया थे, जाके तू अपन काम करा, हमार जब टाइम होई जाए तब हम उठ जाब। 8 बज गए, अबे तोहर उठे टाइम नहीं भई बा। अकेले हम चली वही चूल्हे में भिरान रही, तो बहरे टहल के करे। ए जिज्जी, तुहे जवन करे खोए जा करा, हमार दिमाग ना चाटा हिया। अब्बे हम 10 बजे उठब, तो नहाए धोए के हम अपन खाना वाना बनाउब। अरे दखिनाही, 10 बजे ले केहू चाय नाश्ता ना करे, कुल घरे जाबा दे दे बैठा रही है तबले। चाहे कुल घरे मुँह में जाबा दे लिए और चाहे मुँह में ताला लगा के बैठा रहे, ओसे हमसे ना मतलब बा। सुबेरे उठते 2 किलो पिसान साना, और कुल घरे खाए खाए यस चुकाई दिए थे कि जैसे भूत पिचास भा रहे। ये हमार करिहाव टेढ़ होई जाती बाटे रोटी बनावत बनावत। वही हम उठब ना, और ना हम बनौबे करब नाश्ता पानी आज। आज वैसे बैठा रहे कुल घरे मुँह बाए। रुकी रहा, बूढ़क बलावत है। वनही तुहका मोड़े चढ़ाए हैं और वनही तुहका झेले। भले हमका अंगुरी पे नचावती रही नहीं। अब उनका नाय देखात बाटे, उनका आँख दीदा फूट के बहि गबा। अम्मा, ए अम्मा। का बा रे ललकी? पहिले हियाँ आवा अम्मा। आवा देखा, इहे अपनी दुलरी पतोह के। का बा रे ललकी? का बा? सुबह हिन से तो एकदम आंधी तूफान एक करे है। आवा देखा, इहे अपनी दुलरा पतोह के। ते करिहाव लचक जात बा रोटी बनावत बनावत। बड़ी ये सुकुआर भए हैं। अब हम तो पत्थरे खोई गए हैं, बिजली के खंभा होई गए हैं हम। कंटिया बजाए दिया और बिजली यहाँ से वहाँ दौरा करे। कहूँ दुआरे, कहूँ सरिया मा, कहूँ किचन मा, कहूँ बेडरूम मा। तेरे 5 बजे उठी और घर से बहरे ले फिरंगियन खान नाचा करी। अरे दखिनाही, तोरे